इनसे जान ले, स्मार्ट मीटर लग गए। अरे राम हो। ये क्या हो रहा है? सरकारी आदमी हाथ उठाता है? अरे साहब, क्यों? क्या हुआ? इतना बिजली आवत नाहीं है। अच्छा। आइन चूतिया बना के लगाई चला गए, इतना इतना बिल आवत बा। साले लाइट का मजा ले रहा है, घर में टांग उठा के। तीन घर पर मीटर नहीं लगा हुआ है, ठीक है? अपने पास कितना मीटर बचा हुआ है? पाँच मीटर है ना? एक मीटर यहाँ लगवा दो, एक मीटर वहाँ लगवा दो, और जो बचे आगे लगाते हैं उनके यहाँ, ठीक है? यादव जी के यहाँ। हेलो, अरे स्मार्ट मीटर में इतना थोड़ी बिल आएगा, उसका संशोधन करेंगे हम लोग, क्यों परेशान हो तुम लोग? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, रखो। अरे देख लेंगे जो होगा, ठीक है, रखो। स्मार्ट मीटर में इतना बिल आ रहा है, लोग इतना परेशान हैं, जहाँ ना तहाँ से फोन आ रहा है कि स्मार्ट मीटर में बिल ज़्यादा आ रहा है, बिल ज़्यादा आ रहा है। तो हम लोग क्या करें, बिल ज़्यादा आ रहा है। बाबू। का हुआ? अरे, चश्मा तू लगा के सोवत है, तो जैसे चमकत है, जैसे मान परे कान के, जैसे अरे बेटवा, इतना हाली तू हड़बड़ाई जगाई देते है, अबले तो हम डेराई गए। तोसे ज्यादा हम ही डेराई गए, ऐसे का कहता चश्मा? चश्मा लगा के सोवत है, कान क्या सोए होता अरे चश्मा? बेटवा, जानबा ना, चश्मा लगाए रही थे ना, तो सपनवा बहुत साफ साफ देखात है। अच्छा। अच्छे कोयर चलाइ देते। वही तो जात रहे हैं, वही तो। कई करे अंदर। बाप के सामने कबहू नहीं आवत नाई। और करे न, चला गो होए, वह चला जात बा। आई हैं, बस खाइ लेई हैं, घूम के निकल देई हैं। मगर जब ले हम अपने भैंसी गोरू को अपने हाथे खियाए नाई देइत ना, हमरे चैन नाई पड़तई। जाई चलाई देई। जब पंखा चला के फर्राटे लगा कर आराम से सोएंगे टांग ऊपर करके, तब नहीं बोलते बिल ज्यादा आ रहा है। हम अपने घर में क्या मन बच्चा बा? इतने झोंका रहता हूँ, रोज खियावत है, तब तोहरे समझ में ना आवत बा। ना तो खाए के ना पउबू, तोहरे कुछ समझ में आवत ना, ना आँख देखावत क्या करता है। लागत बा पूरी के न्योता आए के का। अब जान ल पूरी मिलत बाटे, दम पे दम पे खाए यही पहुँचे के बाद पहले रसगुल्ला, पानी, छेना, धर के। राम हरख पाल। ए दादा, ए दादा, हरख पाल तुम्हें हो? हाँ भैया, हाँ। अच्छा, तो आपके यहाँ मीटर लगाने ला रहे हैं, ठीक है? मीटर? हाँ, हाँ, स्मार्ट वाला। अच्छा। अब जो पुराना मीटर था, वो नहीं चलेगा। हाँ। अब नए नए स्मार्ट मीटर लगेगा, ठीक है? कवन कवन नियम आवत है साहब, हमरे कुछ समझ में आवत ना। एक दाएं ओका लगउबे, एक दाएं ओका लगउबे। अब धीरे धीरे पूरी दुनिया स्मार्ट हो जाएगी। स्मार्ट? और क्या? अब जो तुम जो अभी पुराने जमाने में के हो, अब हर चीज स्मार्ट, जैसे मतलब कि मनी ट्रांसफर स्मार्ट मोबाइल से हो रहा है। स्मार्ट मोबाइल मीटर, नहीं चलावे, हाँ। जानी त हम का जानी। अब दुनिया स्मार्ट। जो स्मार्ट मीटर है, आपकी लाइट चली जाती है, बिजली कट जाती है, अब ये प्रॉब्लम खत्म हो जाएगी। अच्छा। 24 घंटा एनी टाइम बिजली मिलेगी आपको। साहब, जैसे खाना बन के निमका था, जब खाए बैठी तो तब बिजली लोप से चली जात। नहीं, नहीं, अब कोई प्रॉब्लम नहीं। अब एकदम आपको ऐसी बिजली मिलेगी कि आपको एकदम राजा की तरह रहेंगे, ठीक है? तो चलें लगाइ देई साहब, तब तो बड़ी खुशी की बात है, बिजली हर समय रहे। अरे, अरे, आप नहीं, हर लोग खुश रहे हैं ना कि बहुत अच्छा हुआ जो स्मार्ट मीटर लग रहा है। तो या जो है कि हमारे पास अभी चारों गांव में लगा के आए हैं, सात मीटर बचा है स्मार्ट वाला। अच्छा। तो ये जो है आपके यहाँ लगा दे रहे हैं, ठीक है? हाँ, चलें, आइए, आइए। चल। अरे हे दुल्हनिया, दुल्हनिया, अरे साहेब आई हैं, पानी वानी लाओ, स्मार्ट मीटर लगावत है तनी। अरे नहीं, रहने दो, कोई बात नहीं है। अरे भैया, हमरे खिया आई है, कम कम सेवा सत्कार करबे, बड़ा अच्छा अच्छा काम करेंगे। विद्युत विभाग का काम है ना, तो हम लोगों को मतलब खाने पीने की मतलब कि पैसा मिलता है रास्ते में, तो जो है कि अरे भैया, नहीं रे, पानी, दुल्हनिया, अरे ए दुल्हनिया, अरे आप अरे तुम्हारे बेटौना कनी कहाँ चला, जब बिजली चली जात है ना, सीधा छते भाग के जात है, ससुर भाई ना पावत है। अब देखो आप कितना खुश है स्मार्ट मीटर। हाँ, स्मार्ट मीटर लग जाए भैया, बिजली हर समय रहे ना। हाँ, हाँ, अरे हर समय रहे, आपको जो बिल जमा करता है, वो यही घर पर से बिल जमा करने के। तो साहब, लगाओ भाई, लगाओ। हाँ, हाँ। लगाओ, ठीक है, लगाओ। हम लोग लगा रहे हैं, ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ठीक। हाँ, लग गया मीटर। ये और ये भी लगा है, ये भी लगा है, ठीक है। 928 KW, Ram Harakh पाल। आओ। साहेब, हाँ। अरे, मीटर आया, हमका आज देखे, बढ़िया है। देखो, अगर बिजली में कोई दिक्कत हो आज आने जाने में, तो चले जाना ठीक करने, ठीक है? ठीक है। हाँ, हाँ। ठीक है। कौन बार बार? हेलो, हाँ सर, यहाँ तो यार जो छोटी सी बस्ती है यहाँ, पाल बस्ती में, यहाँ मीटर लगाने आए हैं। हाँ, 4-5 मीटर और बचे हैं और सारा मीटर लगा दिए हैं। ठीक है, ठीक। हाँ, हाँ, उसका रीडिंग नोट कर लिए हैं। ठीक, ठीक। साहेब, लग गए? हाँ, साहेब, लग गए? हाँ, लग गए मीटर। हाँ। जो है कि देखिए, वो अच्छा सा चल रहा है। अच्छा, अच्छा, जौन हरियर हरियर बरत बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, निक लागत बा। हाँ, हाँ। हाँ? अरे, वो स्मार्ट मीटर है ना। अच्छा, स्मार्ट। नॉर्मल मीटर थोड़ी है। हाँ। तो जो है कि वो कुछ पैसा दे दीजिए। साहेब, हमार बेटौना बा ना, उ पैसवा वही लेहे बाटे, उ अब बैंक चला गए, मिल जाए, आ जावे तो मिल जाए। क्या ठीक है? अरे देखो, अगर कुछ खर्चा बर्चा मिल जाता है, बुढ़ा है, कुछ देर का ठीक है ना, तो पेट्रोल पानी को मिल जाएगा, अगर हमको तो क्या दिक्कत है? सही है, सही है। तो दादा कुछ दे दीजिए ना। अब हमार दुल्हनिया अंदर सोवत बाटे, उठबो न करे, 20 दाईं बोलाए तो पानी ना ले आई, ये तो पानी वानी पी लिहा होता तो जाता रहते ठौर के, तो जान बेटौना हमार आ जाए। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, सोने दो। जो अगर कोई दिक्कत हो, फोन करना, यहाँ आएंगे, ठीक है, हाँ, ठीक है। ठीक, हम आपन नंबर दे दे, हम लड़कियों से भेजवा देबै। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। तो 100 रुपये भेज दीजिए, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अब जानते हो, ऊपर से तनख्वाह मिलती है, उतना समझ में नहीं आता है ना। सबके लड़कियाँ बच्चा है ना, हाँ, हाँ। ना, अरे, आप बहुत समझदार हैं। हाँ, हाँ, सर। हाँ। जाए साहब। ठीक। चलें, चलें, हम भेजवा दी भाई। स्मार्ट मीटर लग गया। दुनिया बनाने वाले, तेरे मन में क्या समाई, ऐसे स्मार्ट मीटर साहेब ने लगाई। इतना बढ़िया मीटर लगाई दीन, हरियर हरियर बरत बाटे, जीव आनंद होइ जात बाटे। के सर? के सर? तो बाबू नाचत हैं। हमका लगा कत्तो पूड़ी उड़ी पाई गए, का नहीं होता है। ये कब्बो नाचते ही नहीं आ रहे हैं। दिमाग का ना, चली देखी थे। का बाबू? का भाई? देखत है, मुँही से आवत है, देखत है, मार नाच के भाई देता है, हमको लगा कत्तो पूड़ी उड़ी मिली क्या, इस तो कबू ना तो बड़ी खुशी की बात है बेटवा। अच्छा, कत्तो मिलता है क्या? नहीं, खुशी की बात है, चल दे। हमका लागत, अच्छा, लोनवा जन पास करावे मिली का? अरे बेटवा, नाहीं, दू चार छह जने के लिया आवा घरे, कुछ खियावा हुआ, खुशी की बात है। अच्छा, हमका लागत ये का? पेट्रोल टंकी के क्यों लागू? हाँ। अब ऐश करब बिजली में। एकदम पागल है का? अरे बेटवा, स्मार्ट मीटर तोका कुछ मालूम बा? उहे पुराने वथम उहे जिए है, उहे जीबे। स्मार्ट मीटर जे जे लगाए बाटे मालूम बा, भोगत है। ओमे अरे ज्यादा बेटवा, तू ना जानबे आज। का जाना तू, अब तू जानबे? डिजिटल इंडिया बने, सब ऐश करी हैं। क्या बताएं, हमारी साइकिल आई। मारे लड़वा ठार कई दिन हिन जवान है, अपने विनाश में क्यों नाचत है? सोच ले। तोका मालूम बा, तोका चूतिए बनाई चला गए। के? बाहर हैं, का लगावे? साहेब दो जने आए रहे। आए रहे तो चला फिर भरा एक एक लाख रुपये पता लग गया। मालूम बा, जे जे लगवाए हैं ना, जहाँ जहाँ 200 रुपया आवत रहा ना, वहाँ 1000 रुपया आवत स्मार्ट मीटर में। मालूम बा तोका कि नहीं कौनो चीज के? मालूम बा, जब तू से छते भाग भाग जाता दोनों परानी ने। तब पता लागत है। अब रहे बिजली हर समय, तोका पता है ही ना कुछ। ये बूढ़ा कैसे में, बाबू तू समझत ना, जे जे लगवाए हैं बहुत भोगत हैं, समझ ले कि दुइ के चार पैसे आवत बाटे। अब बहुत तेज मोबाइल बा, रिचार्ज करे पड़े, और जवन है पैसे दुगुना बनत बा। कैसे अब तू रिचार्ज? और का, जैसे मोबाइल में रिचार्ज कर, वैसे रिचार्ज करबा, तब चल कट जाए। हाँ। और का? वो तो काहे हर समय लाग रहे। हाँ, रहे तो देखे, हर समय रहे। जब 2-2 हजार, 3-3 हजार भरबे ना, ना कुछ बगैर जलान वैसे आ जाए पर बिले ना, तो जवन है तुरंत फट लगवाए ली ना स्कीम। एकदम बेकार आदमी है, का बताइए फिर ये। हम वो परेशान है, स्मार्ट मीटर लगवाए के बैठे हैं। हम सोची के खातिर ना करते हैं। देखा, इतना बढ़िया बिजली बाटे। अब इनका काल काल के गुर्गी के पता ना है, इन्हें कितना बढ़िया बिजली देत है, एको बार कटत ना है। अब हम तो भैया बहुत हवा ले। भैया, अरे देख कनी कैसे पंखवा बंद होइ गया। भैया। वो बंद होइ गया? हाँ। हम देख का बताई बैठे। अरे राम हो, मार दे। तो का या के गए पिछवा दत के रहाई के? अरे, महू देखे, बेटवा, हरियर हरियर तो बरत बा, काहे पंखवा बंद होइ गया? भले यार पंखवा बंद होइ गया, ठीक है भी बंद बा, रिचार्ज खत्म, वो बिजली अबे है। 2000 करवाए हैं। 2000 का और करवाओ, 5 रुपया अलग से करवाओ फिर। अरे, वो तो ये नाय बताए रहा, वो तो कहा बराबर बिजली रहे। बराबर बिजली तो रहे, स्मार्ट मीटर लगवाए है ना, तो पैसवा देबे तबे तो बिजली रहे। दिन महीनों भर में पाँच दाई भर तो फंसा के चला गा। फंसा के चला का? नाचत रहे, हम तो हाँ ही देखत रही, नाचत रहे। हम सोच के देखा, हम तो कभी कभी खुशी ही आई। लागे तनी तगड़। एक तो बिजली ना आई बे, एक तो जहाँ मार दे हा की। तो पीछे दता है, तो का हो? अरे, जैसे जीव निकल। मारे जान मार दे। अरे, का स्मार्ट मीटर लगा दे। अरे, गर्मी मारे से। का हो बाबू? अरे, जम जल जात बा बेटवा, बोला भी, बोला दे नहीं। हाँ, तो वो, अब तो सही ठंडा हवा चला तुमने। पंखवा चलत ना ज्यादा बैठ गया, चलते ना पंखवा। अरे बेटवा, जवन सरवा आ रहा लगावे ने, उनके लगा फोन लगा देते, एकदम रहाइश नाई होत बाटे। का करब लगाई के? अरे लग के बगल के एक और मीटर लगावे के बा, अब पकड़ के सारे के धाई लूं, लात घूंसा, ओका सारे तू ही बनाई मारा, दे। तू ही मारा। नहीं, नंबर बोला, बोला। बोला, बोला। 8948 हाँ। 525402। चलो। अरे सरवा, तपत बा। अरे, का गया था, मीटर लगवइए है ना, और यार, भैया साहब आ जाता ठीक रहा, काहे कि बहुत बढ़िया, समझ ला, लगवइए है ना, कहें बुलाई दे, तो हाय फिर चला, रे ठीक है, गरम बुलाई दे कहीं। ठीक है, ठीक। कितनी देर में आवत है? छोड़ा। अरे, 1 घंटे में आ जाएंगे। हाँ? 1 घंटे में अरे, आ और जाएंगे। जल्दी आवे, काहे कि ना तो मैं पैसवा खत्म कर दी, का मतलब? आप ठीक, ठीक है। बता रहे हैं कि आप कमीशन चाहिए, 200-300 रुपये धरे हैं। ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक आ रहे है। हैं, आ रहे हैं। अरे, आधे घंटे पहुंच हाँ, जाएंगे। आवा साहब। वहीं मारा तुम्हें। आपन लगवाया है, वहीं आपन उकरे। अरे, तू जवान बताएस कि बहुत बढ़िया है, हर समय बिजली आ रहे। देखा था हमारे एकदम दरोरा पड़ जात बा। अरे भाई, हाय रे गरमिया, छोड़ाई दिहला पानी, हाय रे गरमिया। अरे, स्मार्ट मीटर सारे लगाए के गए हैं, तो दाई बिजली बा ना आए। अब बिजली होत त गाबो करित, एमा त गाड़ी फाटत बा खुदई। आवा सारे जम के तोका धो। ठीक तो बा, गर्मी है। यार रह जा, हम एक सारे के मीटरवा पटक दिए भाई। स्मार्ट मीटर बा, ए बा। नहीं, देखा, देखा था हमरे खून खौलत बा। समझत ना, नहीं, दुनिया ना, मैं का पटक दे। पटक। हो डारम। माना मना, इतना गर्मी में हम मरत ही, स्मार्ट निपोरा लगाए के गए हैं। अब है पटक दे ना, कानूनन जुर्म है, जवन है, और जवन है, भारी पड़े दुगना। जा जिन, जानता ना। हम कहाँ से हटा? हम ओकर बिने तोड़ डाले, वो हमारे आँखी में करकट बा। जा, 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 अपन। कैसे हम ही लगवाए नहीं, हम ही तोड़ दे। स्मार्ट मीटर। हम माना बना। जैसे लगवाए ही, वैसे कूचब। हम का जवन करत, स्मार्ट मीटर के तोड़ क्या है? अब जब हम ही लगवाए ही, तो हम ही नहीं करना रहा है। अरे, तो हम क्या है, साहब लोग का देखिए। देख, आराम। माना बना। ये है। अगर ऐसे एक एक मीटर में अगर हमको 300-300 रुपये मिले, क्या बात है। बढ़िया है। आज चलो पहले मुर्गा दारू हो जाएगा, तो दूसरा काम होगा बाद में, ठीक है? हाँ, ठीक है। इसको साहब को मत बताना हम लोग पैसा ले रहे हैं ना, ठीक है? ठीक है। चलो आओ, आओ। आए। हाँ। हाँ, हाँ। पेशाब लगी है? हाँ। अच्छा, तो जाके करके आओ, हमको लाइट पकड़ रहे हैं। जल्दी आना, ठीक है? ठीक है। हम तब तक जो है इनसे पैसा ले रहे हैं, ऐसा मौका नहीं मिलेगा। तो हाँ, दादा नमस्कार। हाँ, नमस्कार। अरे, अरे, क्या हुआ? स्मार्ट मीटर लगा के, अरे, हैं? स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटर, मार बेटवा, कितना बोले साथ, अरे, आई है, चूतिया बना, चूतिया बना। मारा इतना। हाँ। अब थोड़ा यहाँ मार। अच्छा, मारपीट हो रहा है? हाँ, हाँ। कहाँ पे? अरे, यही एक गाँव है। अच्छा, भरोखन? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है, अभी आ रहा हूँ। हाँ, ठीक है, आ रहा हूँ। Okay, okay. ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है? सरकारी आदमी हाथ उठाता है? अरे साहब, क्यों? क्या हुआ? इतना बिजली आवत नाहीं है। अच्छा। आइन चूतिया बना के लगाई चला गए, इतना इतना बिल आवत बा। साले लाइट का मजा ले रहा है, घर में टांग उठा के पंखे का मजा ले रहा है, और तेरे को लाइट नहीं आ रही है, हाँ? गर्मी से मर रहा है साले, हाँ? साले कूलर के बजाय हीटर लगाता है, हाँ? इंडक्शन पे खाना बनाता है और तू इनको जो है दोषी ठहराता है। साले बिजली जलाने के बजाय, हाँ, हीटर चलाते हो, हाँ? तब नहीं साहब, कुछ ना करित। अब पंखा का हवा लेने के बजाय कूलर का हवा लेते हो, हाँ? और चूतिया बनाते हो सरकारी आदमी को। अब 2000 भराए, फिर 2000 आ गया। तो स्मार्ट, अरे जो पिछला साले एक कनेक्शन रहता है, चार चार कनेक्शन जो है अपने अपने घरों में साले घुसा अरे भाई, हाँ? भाई, और बिल देते हो केवल एक पंखा चलाने के बजाय चार चार पंखा चलाते हो, हाँ? साले हीटर चलाते हो, कूलर चलाते हो, एसी चलाते हो। कुछ ना चलाई। और जब बिजली के बिल देने की बारी आती है साले मुंह छिपाते हो और कहते हो कि बिल ज्यादा आ गया। हैं? बिल कितना आया है? सर, तो 2000 रुपये आया। 2000 आए? हाँ। हाँ? 2000 का फाइन काटो। अरे साहब, छोड़ दे। और तुरंत जो है साहब, छोड़ दे। कनेक्शन काटो इसका। अच्छा, ठीक है। अरे, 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 साहब, छोड़ क्या दे। साहब? अरे, छोड़ दे। पैसे दे इसका। क्या? नाम क्या है? पैसे दे। नाम क्या है? नाम, नाम बता, नाम बता अपना। पैसा कहाँ दे साहब? भेड़ी अब चराई तो वही दूध गारी तो बेची थे, तो चार पैसा पाई थे, 2000 बिल आवत रहे, कहाँ दे? काहे न? साले, अभी मैं, बिजली रहे। अभी मैं नहीं आता, तो मार रहे थे। अरे, क्यों सर, तुमको चोट तो नहीं आई? अरे सर, कॉलर पकड़ के इतना मारा, इतना मारा, हमारा थोबड़ा ये साले गांड में दम नहीं, और तू जहाँ चला सरकारी आदमी पे हाथ उठाने, अरे जेल में ले चल के ना सड़ा दूंगा। नहीं साहब। सड़ा दूंगा। अरे छोड़ दे साहब, हम कैसे कमात खात ही, कैसे छोड़ दे। अरे ठीक है, ठीक है, उठ, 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 उठ। ए, इसका 20,000 रुपये का चालान काटो। अरे साहब, और एक महीने दे, जाए दे साहब। पैसा तुम्हें देने पड़ेंगे। राम पैसा तुम्हें देने पड़ेंगे, नहीं तो राम हरक पाल। अच्छा, राम हरक पाल। हाँ। ठीक है, काटो साले को, चलो। काटा दिन साहब, काट भारत साहब। अभी मैं काटूंगा ले जेल में ले जाकर के। जाए, जाए, कैसे लड़के बच्चे कमाते ना साहब, जाए, अच्छा, तो ठीक है, कुछ पैसा दे दवाई कराने के लिए। हाँ, दे। ना, कुछ साहब को दे, तब ओकरे बाद हम ले जाएंगे। चल, मेरे को दे। और उसको रिचार्ज करा लेना, ठीक है? अभी लाइट आएगी। मेरे को दे तेल पानी का, जो आया है। साहब, जो ना पैसा पाना। हे, हे, इसका बिजली का बिल काटो, कनेक्शन काटो। बिल काटो, काटो। अरे, अरे, साहब। पैसे दे, पैसे, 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 पैसे। अरे साहब। पैसा दे रहे हो? कैसे पैसे दे मेरे को? पैसे निकाल, पैसे निकाल। अरे साहब, का कही? साले इतनी दूर से आया हो, तेल पानी का पैसा कौन देगा? हाँ, साहब। हाँ, चले, बाहर जा, हाँ, चल। आजकल कैमरा लगा रहा चारों ओर। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है। अच्छा, एक काम कर। हाँ। देख, अब रात में लाइट मत जलाया कर, ठीक है? अच्छा। दिन में सोते हुए जलाया कर। हाँ। और सुबह जगने से पहले जलाया कर, ठीक है ना? अच्छा। ओके? ठीक। अच्छा, ठीक है, मैं चल रहा हूँ। अगर कोई तकलीफ हो तो बताना साहब। नहीं, नहीं, ठीक है। हाँ? चलो साहब। सही कर दो। नमस्ते साहब। नमस्ते। सरवा गजब से चूतिया बनाई देहे, का सोए के बाद चालू कई देहे और जागे के बाद बंद कई देहे। अब बिलउआ आवई, मरबऊ केहेन, अब आइ के एतना कुल गति।